बताओ, हमके खेत में भेज के पंचे अपने अपने घर पर बैठी है। आई, आ कहिन चलो चली सनक साग खाए। और अबे तक का नहीं आई, पता नहीं का करती, अकेले मने नहीं रहत हमार टूरा। ला फोन करी तो देखी कहाँ है। हेलो। हाँ, कहाँ हो तुम पंचे? हमका अकेले भेज के तुम पंचे आउतो नहीं ना हो। घर में पता नहीं का करत हो तो पंचे। कुछ नहीं, आई थे बस रिंकी का खाना दई थे, बहन स्कूल से पढ़ के आई, आ रहे हैं। हाँ, जल्दी, तुम्हें बड़ी देर से हम इंतजार करी थे। कुछ लइके नहीं आन, कहीं मैं रखी चटनियो नहीं ला रही, खइबो करी। अरे रिंकी की मम्मी, तुम आ गए हो, हमका अकेले जिउ बतरा हमार। ठीक है, आगे जाओ, खावा जाए। अबे भी नहीं आई एक जने, फोन करो। हम काहे करी, हम ठीक है, लेकिन का आवे कोई अइबे करी नहीं, ना करबे फोन। हाँ, हम ना करब, का करे, आवे चाहे ना आवे। और बताओ रिंकी की मम्मी, ससुर में साग वाग खाए के मिलत रहे कि नहीं मिलत रहे? कहाँ मिलत रहा, हुआँ तो सब रखावत रहे आपन आपन खेत चना के। आई गई मिंटी की मम्मी, चटनी वटनी लाई, लो खावा जाए। हमको दे दी मिंटी की मम्मी, तनी के चटनी, हम भूल गए हम जल्दी जल्दी। हाँ लाइन, हमका पता है तो पंचे लइके नहीं, कबे लइके हो तो हम दुइनो जने के हिस्सा लइके आए, लियो खाओ। लियो, हम बीच में रख दी, नेम से ले ले खाओ। पत्ता वत्ता कहाँ लावा जाए, तनिक तनिक देम से ले ले खा लियो। ठंडी में चना के साग खाए के अलगे मजा रहत, बड़ा अच्छा लागत साग। जल्दी जल्दी खा ले, नहीं अब इनका वो तो हो जाए कि ना बिना पूछे आवा गवा। ठीक करे, हमका याद दिवा दी है, नहीं तो हमका तो खाए के याद ही नहीं रहा। खा लियो जल्दी जल्दी, तनिक बहुत तूरी लियो, लेके चला जाए घर में, लड़किन का दियावा जाए। ई देखो, ई पंचे कैसे चुप्पे चुप्पे खाए रही हैं बिना हमसे पूछे। एक मनई होत कि हमसे पूछ ले, देखो कैसे जल्दी जल्दी खा रहे, जैसे लागत कबो खइबे नहीं भई। आ रहे ना रहे तो पंचे को बतावे, जो चुप्पे चुप्पे खा ले तो बिना पूछे। ई वह देखो, जैके डडावाए होइगा। देखो, जल्दी भागो, आवा जैके खेत आए। रुको, रुको, कहाँ का जात तू? अबहिन तुमका खवाई चना के साग, बिना पूछे चली गई खाए। ये भागो जल्दी, वह जा चिल्ला रहा। ये भागो जल्दी, एक तो साड़ी पहने दौड़ते नहीं, मैं तो मैं सलवार पहने तो भागते भागत जाई। अरे तो ये हम तो हफे लागन, हम दौड़ी नहीं पा रहे हैं। तू की जाई पंचे डंडा फेंक के मारी, तबहिन मनिहे नहीं, ऐसे आवा करिहे चोराए के टूरे। ये डंडा फेंक के मार, तबहिन नहीं रुके के नाम लिए रही। अब चाहे जे केहू कहे, हमका चनक साग खाए चली, बाल बाल बचन आज नहीं, हम तो आज गंगा नहाए चली गए रहे। आज तो ये पंचे बच गई, नहीं तो आज इनके घरन में जाए के बताई जाए, मगर ये सब भागिन गई है, तो ये जल्दी केहू सकल नहीं पहचाने में। दोस्तों, अगर आप पंचन को यह वीडियो अच्छी लगी हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। फिर मिलते हैं नई अगली वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय। और हाँ गाइस, कमेंट करना मत भूलना और अपना अपना नाम ज़रूर लिखिएगा, क्योंकि हम जान सकें कि किसने किसने हमारा वीडियो देखा है। बाय बाय।